जाते हैं हम अपने घर। ठीक है भैया। ठीक है, जय राम जी, ठीक है। ए भैया! अरे, तुम जा ससुर नहीं के, कानो सतोलिया जवनिया है का? नहीं भैया। तब चला। चली? हाँ, चला। अबे चली। क्यों रे? ए, याद कहीं नहीं गवा। हाँ। कहाँ चला जाए? कहाँ चला जाए मतलब? मतलब कमरा उमरा कतवा है? का तोरे घर दुआर ना ना का? देखा भाई, हम अपने दादा से चोरी से बियाह करे ही, मैं दादा जाने पर गांड लाल कर दी है हमारे। बियाह करे के पहले सोच ले होता। हम ना जाबे, हम जानती है अपने घरे ना लिया जात तोका हम। अब हम तो कह ले, हमका तो जाइन के पड़े। ऐसा ना किन जाए? हाँ। तोहरे घरे चला जाए का? अच्छा, हमरे घरे चलबे तू? और का? चला ठीक है, फिर चला, एक कमरा बा और हमें सब तो जौन आटे जितना परिवार है सब बाहर रहत हैं। तब ठीक है। हाँ। चला आवा चली। चला। चला। पहुँच गए घर, ये आया अपन। ये आया घर, हाँ? हाँ। चली? हाँ, चला। क्यों रे? चला। कमरवा कहाँ बा? बा, बा, सामने। आवा, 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 जल्दी आवा। आवत हई। क्यों रे? बड़ा नीक बा। तू बैठा। ते बड़ जल्दी आ, नहीं कम बैठवाई है, कैसे बैठा है? अरे। जैसे लगे मुर्गी अंडा दे बैठी है। क्यों रे? बैठा, बैठा। बिस्तरा बड़ा नीक बा। अच्छा, अच्छा, बिस्तरवा। एने, एने आवा, जल्दी आवा। के बहुत जल्दी आ ना है। तो? हाँ। थकाई लाग बा। जाते फिर दूध वूध ले आई फिर। दूध मिलेगा? जा, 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 जल्दी लेके आवा, जा। ठीक है, आवत है हम लेके। हाँ, जा। ज्यादा ना खुशी होई, नाहीं काम बेकार होई जाए। तोका हम बताइत, हम दूध तोका हम पियत करे रे। जौने ओथम रहे है, अब मौका मिला है हमार। मेरी तो आदि तोका हम पियाई दवाई बताई। बहुत जौन खुशी भा हा तू आई के ना, तोका अब हम बताइत है, दूध पी है। क्यों रे? क्यों रे? बेहोश हो गया ना, अब काम बना, बहुत छलबला रहे हैं। क्यों रे? इतना खार भार कहाँ के दाना है? का फोन लगाई तो। हेलो, हाँ, कहाँ, हाँ, हाँ, जल्दी आवा, होइगा काम। हाँ, और का? हाँ, ठीक है, जल्दी आवा बस तू। हाँ, ठीक बा, रखा तई हम, आवा। अब तोका हम बताई थे। A few moments later. बियाह करे के। का भा, काम होइ गया? हाँ, होइ गया। अच्छी तरह से, कोनो दिक्कत ना है ना? नाही, कोनो ना दिक्कत। चला ठीक है, अब इनका एक एक सामान सब निकाल लेके है, ओकरे बाद भाग चले गया है। ठीक है। जानता है, इतना मेहनत करे तब इनका ऐसे करे मेहनत तो पाए। लगी न होई, बहुत मोटा है ना। और का? बहुत मेहनत। क्यों रे? चला, चला, चला। चला, ठीक है। हाँ, जल्दी चला। जल्दी, जल्दी निकाल ला जौन कुछ है। निकाला। ये तरीके या हीरा वाली अंगूठी पहने है। देखा बहुत, था? बहुत मोटी मोटी है, चांदी के, सोने का अंगूठी पहने है। मोबाइल तो पता ना खाए के पावत रहन कि ना, चार ठे मोबाइल लग हो नहीं, खाए के तो बहुते रहा। क्यों रे? ये बड़े तबे चार चार मोबाइल ले है। देखी ई तो परसियल काम है कि अच्छा ही बतावा, खात रहो तबे तो इतना मोट अबे मकान है, का जल्दी हमर पैसा भरा है, चार चार एटीएम कार्ड है। सही है। चला बैंकियो वाला पैसो निकाल ले। और देखा। 1-2 लाख का काम हो जाए। और देख ले करो चीज। और कुछ ना आया है, सब निकाल ले, गटई उटई में कुछ ना पहिने है। ये मौर है लड़किया वाला, ये कौनो काम का ना आया है। सही कहा। ना आया, बस इतना चीज ले रहा, सब ले ले। सही है। ले ला, बहुत चला चली। बहुत बियाह करवाता रहे, अब जिंदगी में बियाह के नाम ना लेबे तू। बियाह करे केहू कहे ना, त ऐसे कब्बे। याद आई दिन, केहू मिला रहा। चलते ही अब। जय राम जी की। पड़ा रहा। सोवत रहा, मौज करा। जय राम जी की। चला। लावा देखी त कितना मिला। ला देखा। बहुत लागत आए, मिर्चुटहा रहा का, देखे मोट डांड रहा, लेकिन हमरो लागत। दम नहीं बा। चला, कम से कम 10-10 हजार मोबाइलिया बाटे, 10 हजार तोहार हुई एक मोबाइल, 10 हजार हमारे। अच्छा। एमा जौन होए, चला, पैसो बांट लीन जाए, एटीएम कार्ड से जौन होए, झटक लीन जाए, वो बांट लीन जाए आधा आधा। बाकी जौन तू ले आ 20 हजार रुपया। चल, ओहू से 10 हजार हम दे देब तोहका ना। हाँ। ई घड़ी उड़ी बेच दीन जाए, सोने का अंगूठी उंगूठी, कुल मिलाए के 50-50 हजार के काम होइ जाए। ठीक है। तो आवा चली घरे, वहीं बांट लीन जाए। ठीक बा, चला। सुंदरी, ए सुंदरी, दिन भर कान में लीड डाल के गाना सुनत रहा थी। तब रोज आवा कहिए, "साहेब, आज भाड़ा नहीं, कल भाड़ा दे।" 3 महीने का भाड़ा रुका है। आज जाती बिना भाड़ा लेहन से आउब ना, लागत हमका कमरे तक जाए के पड़े। कोलियान है कमरे में ना। ए! सुंदरी जगह सुंदर कहाँ से आई है नो? ए! इनका तो पहली बार अपने कमरा में देखा था। ए, उठ बे! अरे बेहोश है। अरे नहीं देखा था कहाँ है? सुंदरी! ए सुंदरी! तू क्या भैया? हमरे घर में कहाँ से होई? ये हमरे घर में करा भैया। जवन कांटा मारो गाल लाल हो गया था भाई। का भैया? सारे, तोरे सुंदरी घर ना बाई। तब के का भैया? हमार घर है, हमार। 4 महीने से भाड़ पर रहत रही हूँ, 4 महीने से। अरे राम, कहाँ का भैया? सारे, हमसे पूछत हा कहाँ गए? तू तो यहीं रहत रही, ओकरे जगह तू मिला, तू बतावा कहाँ गए? अरे, मोबाइलिया वाली हमार। अरे, का बाबे? अंगूठियो, अंगूठिया भैया हमार। ए, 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 ढेर के नौटंकी। सारे उ भाग, ओका भगा दिया। 4 महीने के भाड़ा सारे निकाल, पैसा निकाल। ए, बताए भैया। हाँ। भगाए ना भैया। हाँ। अरे भैया, ये सुहाग रात मना भैया। सुहाग रात मनावे? हाँ भैया। अबे, केकरे साथे सुहाग रात मनावे? सुंदरी साथे भैया। सकले लागा बे, ओकर आदमी है, ओकर बियाह भवा, एक ही लड़का है ओकरे। अरे! सारे तोहका लूट लिहिस। का बे? ए, हाँ भैया। इतना बियाह के शौकियार रहे थे? तोका दुई लड़के के माई नहीं देखानी? नहीं भैया। जब तक पैसा निकाल 4 महीने का, फटक लेते। आ नहीं मोड़ सन का सारे बहुत मार मारब तोका। पैसा निकाल 4 महीने के। चल, उठ। बिना सारे पैसा ले जाए ना दे तोका हम। का भा? सही में लूट लिहिस का बे? भैया बताई, पाँच ले रे भैया इतनी मोट के। का होई के भैया? अरे, ए, पैसा बिना दे, भाड़ा 4 महीने बिना जाए ना दे। चल, चल, पहले भाड़ा निकाल दे, भाड़ा निकाल। ना, ना, ना भैया। पहले निकाल। का भैया? अरे, तो कैसे ओकरे चक्कर में आ गए बे? ई माला वाला तुरंत बियाह हो गए रे का? हाँ, हाँ भैया, जयमाल भरा भैया। जयमाल कह रहे। हाँ भैया। कहा जयमाल ढंग से हो गया। का बताई भैया, बहुत चूना लगा दी भैया। बताई भैया। हाँ। वही खेतवा वाला मिली रहा एक ही आदमी भैया। हाँ, हाँ। वही से बातचीत भवा कि बियाह हुआ करा दे भैया, होत ना रहा तो जानता भैया। तो वही बियाह हुआ करा देन भैया। हाँ। जयमाल माल पे। हाँ, हाँ। तो हमारे बाबू बहुत मरते हैं भैया, ये मेरे अपने घर ना लिया गए भैया। का कुछ पैसा वैसा लिस का हो? हाँ भैया, 20,000 रुपये ली भैया। अरे सारे, तू ओकरे दलाल के चक्कर में कहाँ पड़ गया हो? वो सारे दोनों मनसेधू मेहरारू हैं, दलाली करत हैं। तो तोहरे कमरा में रहत रहे का भैया? अरे हमका तो जैसे पंडिते का दक्षिणा से मतलब बार मने करने। हमका भाड़ा से मतलब रहता है, जे रहा। हूँ भैया, जौन चोर चंडाल के रखे आ भैया। अरे यार, जब बता दी हमसे, उनसे कौनो मतलब नहीं, चोर हो, चंडाल हो, हमारा लेकिन 4 महीने का भाड़ा तू दे दे भाई, जैसे तू 20,000 दे, हाँ? बताई भाई। हाँ। एकदम कंगाल होइ गए भैया, कुछ ना, सब लूट ले भैया, का बताई यार। चल त निकल, निकल यहाँ, निकल, निकल। यार, का बताई, जिंदगी हमारे, अब एक कमरा हम भाड़ा देबे नहीं करब। सुंदरी हमका धोखा दे दिया ना। का बे? का हो? का रोवत हा? एकदम बर्बाद होइ गए भैया। अरे सब बात छोड़ा, पहले उठे मिठाई खाओ, मिठाई खाओ। तोका सारे मिठाई ला दिया है। यहाँ देखा सब एकदम अंगूठी संगूठी, गाड़ी वाड़ी, मोबाइल वोबाइल, पासवर्ड सब लूट लइए भैया। तो मिठाई ना खाओगे? कथक मिठाई? सुहाग रतिया वाली यार। कुछ ना भैया। काहे? लूट लइए भैया। अब यार बड़े शान से करे है। हाँ भैया, फरार निकल के भैया। नहीं। हाँ भैया। हमका ना बोला तो उनका होए ससुर। फंसा दे सारे हमका तो ले जाए के। हम कैसे फंसा देबे? अच्छा ई बताओ, ओका चिन्हत रहे का सारे? हाँ, वहीं पड़ोस में रहत रहे, जौन है कमरा लेके, घर लेके रहत रहे हैं भाड़ा पे। अबे सारे, तू हमका फंसाइन दे, हाँ, बताया ना है, तोका पता रहा, तू सारे मिला हलाकत बाटा है। अरे यार, हम फंसाई तोका मान लिया, तो हम 20,000 रुपये का अपने जेब से दी। यो सही कहा था, हाँ। तो फिर? फरार निकल गए दोनों भैया। अब बियाह ना कर भैया, कान पकड़ती भैया। अब तू रणुए रहा पहली बार, दूसर बार मत इधर तेरा के संग दे, ठीक है? दे दे भैया। हाँ। दिहाड़ी वाड़ी कही दे दे भैया। पैसे दे दे, हाँ। और जो नाटे, ठीक है, चला फिर थोड़ा काम बाटे, मिली तो इसी बात में, हाँ? ठीक है भैया। चला, रोवे वोवे जी ना है। का ससुर के पैसा मांगत, हाँ? एक चवाने न देब ससुर का हम। क्यों रे? का साहब, जैसन करनी, वैसन धरनी। अरे, अकेले अकेले सुहाग रात मनउबे, काम चुतिया ही क्या? चले चले।